दादा, ई फरवरिये से गर्मी पियले डारत है। हमें तो लागत है कि दादा, ई अब की बहुत है गर्मी होई, बिना एसी लिहे नाय काम चली का? हाँ, हाँ, अच्छा तो ठीक है। हाँ, हाँ, दीत है अम्मा आई। हे अम्मा, ले हाल फोन पकड़ो। क्या हुआ, क्या लगाए है? अरे तोहरे बिटिया रानी, मझिलको नंदियो। अच्छा, हमार मझिलकी बिटिया बा। अच्छा, लाओ, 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 लाओ। अब जाती हूँ नाई, बात पिया करती खड़ी ही। जात है दादा। जैसे ये होशियार वैसे इनके बिटिया होशियार। इतना हाल चाल पूछत रह गए पूरी रात कि बहनी लेके चली था अम्मा लगा, और कहा हाल चाल, और कहा हाल चाल। अम्मा एक बात नाई कुछ बताई, कहीं लाई चलो भौजी अम्मा लगा। अब लग गई ध्यान माई दिया झलना। हेलो, हेलो, हाँ बहनी, हाँ बोल, का फोन लगा रही बहनी? अरे केहू नाई है बिट्टी, वो तोर भौजैया पकड़ा फोनवा हम गए। नाही लगा नाई ठाड़ी हम जोड़ता बैला दिहन। और कहो बहनी, कैसे याद किहू? बहनी रे, तोर बतिया बड़े धीरे सुनात है। का कहे बहनी? बटनिया दाब के तनिक तेज करी। अच्छा रुक जा बहनी। हाँ बहनी, चुप से भाई, होई गई तेज, बोल। ये अम्मा, यह साइत हमार कुल नंदिया वंदिया चली आई। अब बड़ा नरक हुआ था, अकेला काम कई कई मरी तो कोनो तरकरिया तक नाई काट देती। कहते तो अम्मा हम चली आई नैहरे, ना हो तो भैया पठाई देते। जेरा एकदम कच्चा होई गा है। अब बहनी, या सवन के लोग अपने ससुरे भारू रही कि अक्का लगे फाट परी सब है नैहर में। हाँ अम्मा, जितना नंदी है सब इकट्ठा आई। काहे नहीं बहन बहन कबो मिल नाई पाइत, ये मारा इकट्ठा आई ग्वाल बानी का। अकेला मर जाइत है अम्मा, ढेर ढेर पिसान सानी थे, ढेर ढेर तरकारी काटी थे, घंटा घंटा पर छौंकी थे। और का बोले अम्मा, तै महतारी होस कहत शर्म लागत है, लेकिन हले ले कही दीत है। अब तै महतारी होस तोसे ना कहब तो कैसे कहब? अम्मा रे, 3 महीना का लड़िका हो है हमरे। अरे दादा, रे दादा, या बहनी, तो हम भेजी था आज बेटउआ का। हाँ, बेटउआ भेज दी था बच्चा, तू निकल आओ। अभी तोहरे पहिल पहिल उठी लड़िका 3 महीना का दादा, कहूँ कुछ ऊंचे नीचे होई जाए तो हमार बच्चा तू वही घर में मनइया तुहार ताना मरी है। नट्टी सुपर काम तोहरे ऊपर परत है, और अबहीं कच्चा, कमर उमर का लड़िका पेटे में बा है। काल का अब कुछ ऊंचे नीचे होई जाए तो वह सास, वह नंदी ताना मरी है कि औलाद नहीं है को आगे पीछे। अबहीं बहिनी, जब लड़के बच्चे पढ़ाए वढ़ाए जात है, तब अतना काम लेक चाही ना। शुरुआत में पतोहन से ढेर काम लेक चाही और ना एकदम लास्ट में जब होए वाला रहत है। ई दुई मौके पाए ज्यादा काम नाहीं लेक चाही बच्चा। शुरुआत में बच्चा खराब वराब होए के डर रहत है, ज्यादा गरू वरू चीज ना उठाए आओ और कचर कचर ढेर ढेर पिसान सानो, हुमुकी हुमुकी। तो ही कुल के नाते तो कही था अम्मा, भेज दे भैया का और हमें ले आए चला। हियाँ अम्मा ससुरे में के दुख उख समझे वाला ना आई है। सास वहीं तो अपने बिटिया वाली हरदम कराई, पतोहन का दुख तो समझबे नहीं करती बिटिया का आगे। अच्छा तो ठीक है बहिनी, यही लगा रहे हम जाए तो तोरे भाई से कही था, धर, धर बच्चा ना, तो उठा उठा ले कुल सर सामान और कोनो बहाना मारो और निकल आओ बच्चा। मने अभी तोरे पहिल पहिल उठी लड़िका हो दादा, यहीं आओ, यहीं तार सौरी ओरी निमुक जाए, तार भौजाई बस सेवा करी। ठीक है अम्मा, तो हम धरी तो उठाई था, तै आजा पठे दे भैया। हाँ, हाँ बहिनी, ठीक है। अच्छा अम्मा काटी था। हाँ बहिनी, काटो। बताओ ले, ससुरे में हमार बिटिया अकेला खटात ही कई कई, 3 महीना के लड़िका हो करे, अब गोल बांध के झुंड चली आई नंदी लोग मौज करे। जाए दादा बेटवा से कही लिया के लावे। हाँ, आई चाहिए बच्चा हमारे यहाँ ना आराम रही। बाबू झिंगुर, तनिक जाते हो भैया मझिल के बहिनिया के अपने ले आए होते हो। ऐसन कौन अर्जेंटी आए गे रे अम्मा? मने अबहीं 4 महीना हुआ तो है गए ही। अब ऐसे तो हम ही नाई बताए कि अपने नंदिन से का जाए आवत ही। अरे बाबू, कुछ खुशखबरी है। हाँ, अभी पहिल पहिलौठी होबो करे, कुछ भंग नाई पावत ही, और सास वास का जनते हो कितनी हरहट पाए बाय, तो बाबू के आगे पीछे वस सुनार वकर नाई है। और हियाँ आ जाई तो तोहरो लोग का मेहरारू ही हमहू हई, तो अपन वकर 9 महीना यहाँ निबह जाई बाबू, और नन्हे भोने होई जाई तो अपन चली जाई अपने घरे दुआरे। तू जाओ लिया लाओ ना भैया। तो ठीक है, कह दो धरे उठाए रहा, हुआँ जाके हम 1 घंटा बैठा नाई रहा, ज्यों पहुँची त्यों तैयार रहा, फटाक से बैठ ले चली आऊँ। हाँ, हाँ बाबू, उधरे उठाए बा ना, उधरे उठाए ही, द उठा का गोरती होई, तू जाओ। और सुनो, उनके अगर बूढ़ा उढ़ा रोके के कोशिश करिहैं, तो कह दियो हमरे माई के तबीयत खराब है, हमें बता दियो, कह दियो मने वह महतारी हमार हुड़कत ही। अरे ऐसे कैसे कह दियो हुड़कत ही, जान पर दूध पियता बच्चा भेजे ही हुआँ, ये हुड़कत ही कह दियो तो सब क्या सही पड़ जाई। कौनो ऐसन मेर कुछ कहो कि विश्वासो पड़े सबके। तो कह दियो बाबू कि अम्मा जाती हैं हमार जोधापुरी नहाए, तो का बोला, लेकिन तो बाबू तो यह कहिए कि तो जोधापुरी जाती तो बिटिया का करिए ना। बहानो नाई तो पावत है अम्मा। अकार्य बाबू चिरई जीव जाए लड़कन का खिलौना। हमार वैसे दिमाग खराब है तो हंसे डारत है हमरे ऊपर। अच्छा कौनो बहाना तो मार ले, होशियार है ये। कह दिया बा कि अम्मा हमरे बाज के गिर परी हैं बिछलाई के नल के लगे, और 3 घंटा उनकी होशिये नाई आए, और जब पानी वानी मूड़े फेंक के ठुमक गए, तब कहीं मझिलकी, मझिलकी, हमरे मझिलकी बिटिया को लइया देख ली, तो हमरे लोग कहन दादा कहूँ ऐसा ना हो 24 घंटा में पॉइजन वॉइजन फैले माई मुड़ो मर जा, तो लाओ बहिनी के लिए आइन लाई, यह कह दिया। अरे तो इतना गरहुआ ना बहाना मारू कि घर हूँ मनई आ जावन के देखा हम। अरे कह दिया बा कि कुल ठीक ठाक है, बस खाली मझिलकी मझिलकी करे लाग, नहीं तो कहन जाए मझिलकी बहिनी के लिए लाई। हाँ तो ठीक है, जाओ। अरे तो वैसे जाओ जाओ करे, कुछ रुपया पैसा देबे, मने मेरे मिठाई लेब कि वैसे चला जा बहिनिया के यहाँ। हाँ रे बाबू, ई तो भुलाए गए रहन। मर मिठाई तो कत्तई ना भूले, काहे से कि ओकर हजार ठो जौन नंदी दई हैं, कुल जुटी ही हैं साई झुंड बान्हे। हाँ बच्चा, तहाँ कौनो मर मीठा ना ले जाबा तो कुल बाद में हमरे बिटिया के ताना मारी कि तोहरे भाई छुच्छे चला आवा ना झूरे झार। आ बाबू, हम तोका दीत है। या भैया, कौनो सुतार मिठाई खरीद लिए। हऊ का बोला, एक मिठाई बड़ा बढ़िया होत है रे बाबू, मुँह में डारो जैसे तुरंते गली जात है। अरे नउआ भुला, हाँ, हाँ, हुआँ से होइगा, हुआँ से होइगा। काजू कतरी। अरे अम्मा, काजू कतली जानत है, 1400 रुपया किलो है रे, बिकवाए देबे त हम। इतने में तो हम 2 किलो मिठाई लेके चला जाब, बढ़िया पक्की बर्फी। अरे तो हमें हमारा कहन ना बाबू कि तनिक सुतार मिठाई लई जाए, नहीं नंदियन का जानत है कुल बड़ी हरहट ही बाबू, आज नाई तो काल ताना जरूर मार देनी हमरे बिटिया। हाँ, तहाँ कुल कहिए तोहरे भाई चिनियावा बर्फी लेके चला रहे। अरे नाई, चिनियावा बर्फी नाई लेब, सुतार ले जाब, लेकिन अब इतना महंगा नाई ले जाब जितना तो बताई दिए अम्मा। अब कहाँ खाए रहे काजू कतलिया? अपने गाँव में गए रहन, प्रधान के बिटियावा का बरच्छा बनाई रहा, तो बाबू रे वहीं पानी पिए मिला रहा, मुँह में जैसे डारेन रे पातर पातर चिपटी चिपटी बर्फिया रही, और गली गरी बाबू, तो हम वहीं थाह पाएन कि यह मिठाइया के नाम काजू कतरी है। लौते एक रोज घर ही खाइत। अरे अम्मा, पहले जौन कहा थे ओका लाओ कही दी, तब लाइब कहियो तो खाई है। हाँ, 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 सही कहे। अच्छा, तब तू झट्टा से गाड़ी घोड़ा निकालो, हम लाइत है। काजू कतली खइया। हे तुनक तुनक तुन तुन ना, हट जाओ बामरी बिन्ना। करे भाईवा, तो घर तक लेके चला आए। हम एक रोजी मिठाइयो उठाइयो ना खरीदन, भौजी जी का कही है? अच्छा बहिनी, तुहूँ बड़ी होशियार हो। इतना बड़ा बड़ा दुकान राही भर भेटान तब नाई कहू, अब जब घरे पहुँच गयो हियाँ नैहरे तब हंसात हो मिठाइया नाई लिहन। अब हम हंसवाई तब तू लेबू। हम तो सोचन कियन तहार मने ना हो लियो, कहीं नाते नाई हंसवान। होशिया तो हमरे रहबे किया। अच्छा चलो जाए दो, हियाँ आवाजाही बहुत लाग रही। अब की आए तब ले आए। हाँ, तब इसको नाई मन रहा हमार लावे के। अरे अम्मा, ए अम्मा, अरे आई गन। आई गई हमार बच्चा। ए दखिनहियो, दखिनहियो, एक तो ई जरंगौनी पतुआ हलवा गई। अरे लइया पानी वानी आए बिट्टी हमार। ला बच्ची बैगवा दियो हम ही का। नाई भौजाई उजाई दौरी हाली। आओ बच्चा बैठो सुताओ। करे अम्मा, ई कौन मेर हमार भौजाई ही रे, तै बहिन तक नाई टाइट कर पाई, कौन मेर राखा ले, मने, जिहाँ नंदी वंदी सबका गड़िए बैठी रहती, तैसे भौजाई लोग आवनी बैग वैग उतारे लागली, बहिनी चलो, बहिनी चलो। अरे अम्मा चुप रहे, चुप रहे, कुछ बोले ना, वह आई नहीं आवत ही है, पानी वानी लावत ही। कब आयु बहिनी? है अम्मा चिल्लानी तब सुनन। ले हालत है दी थपियो बहिनी। अरे कब आन है भौजी, अभी नहीं आन है। जैसे आन तैसे अम्मा बोलाई, तोहरे समझ तो भैया गए हैं। हाँ, हाँ, वो तो जानता है। तब का पूछती भौजी? ई तो जानन बहिनी कि अभी नहीं आए हुए, वकील तो ई सोचन कि मने 10 मिनट भर कि 20 मिनट भर। अरे बहिनी, तक अब हम बैठ गए दादा, करिया पिराए लागत है खड़े खड़े। अरे मने कहाँ पानी पीटे रहू, करिया पिराए लागत है। आजकल का मेहरारू वही गैसे पर भुडुर भुडुर भुदकाए लेती भात, वहीं थकी जाती। हियाँ चूल्ही पर माजो घंटा भर बर्तन नहीं मजा, इतना करी खा रहत रहा हमरे लोग के जमाना। अब तो इतने साबुन निरमा लगाए दी, साफ होई है। वो कुल के बात नाई है अम्मा, वैसे हमारे ई सैतिया मने। अरे तू तो ऐसन कहत हो जान परत है कि मने भौजी मने हमरे है और जान परत है तोहरे है। जाओ बढ़िया वही नलके लगे अरुई पाता तैयार भा है, ओका काट लियो और खूब नीक का सहिना बनाए डारो, चटकार का चटनी पीसी के 3 महीना का प्रेग्नेंट ही बिटियावा। जानियो तोहरे नंदी के पाँव भारी है और पहले पहले उठी लड़का हुआ भाई, खाए पिए के इनका ख्याल रखे और काम धाम एक ना करी। नहीं अभी सरक वरक जाई लड़का, बर्बाद हो जाई। सुबह तो कब्बो काम में लगते ही नहीं रही तो अब लगे हैं। और सुन दखिनहिया, एक पसर बुकवा भूज ले, पीस ले और बढ़िया से बिटिया का हाथ गोड़ मालिश कर दे तो लगाई के बुकवा लगा मीज दे आज। अम्मा हो, हमरा उहे हाल है, हम बतावत नाय रहन, तीसरा महीना चलत है। दादा, ई 3 महीना के लड़का रह जाए, कमन पतोह है जौन सास को ना बतावे। हाय रे अम्मा, हम कहन तनिक और ऊ हो जाए तब बताई। आखिर वह वाली हाल है, अन्हरा का आगे रुआओ, आपन दीदा खो। अरे जो हम कहिन दीद कि अम्मा हो तीसरा महीना चलत हमरे है, तो कमन से हम कति चांद तारा तूरी उठत, जैसे सब दिन वैसे अब दिन। हमरे लिए कुल बराबर है नाते हम बताइबे नहीं किया, हम कहन तनिक और कैथा महीना लागे तब बताई। हाँ, जब नौवा लाग जा, ढड़की फुला ले तू तब बतौती। अरे हमार कहे मतलब है अम्मा कि जब ना कुछ कह दे पाई तो तनिक गरु गंभीर अवस्था में हो जाए तो कहबे करित कि अम्मा आज तनिक ऐसा, आज तनिक वैसा। अब जब अबहीं कुल कह ली था तो हम कहे का कर बताई ही लागे से। अच्छा, तो मने तीसरा हमरो चलत है, तीसरा तोहरो आए? हाँ, नंदियो, हमें तो लागत है दादा सौरी एक दिन न पड़ जाए। अरे अच्छा, तो जाओ जैसे सब दिन तैसे अब दिन जब कहती हो तो अभी तक करती रहू, तो जाओ सहिना वहिना बनाए डारो और बढ़िया। हे सुनो, चटनिया पीस्यो ना, दुई कल्ली वही में से अम्हार निकाल लिहो और तनिक नून, एक जवा लहसुन, हरियर मरचा, धनिया पाता, और सिलिया पर रगड़ रगड़ी और तनिक पानी डार दिहो कि जौने चटनिया पातर रहे और बढ़िया बनाए के और चुर चुर के लाल लाल सहिना दे दियो, चार छह ठो खाई ले बिटिया। और सुनो, हऊ पच्छू वालन का कोठरी जाला जूली पोंछ दो, वहीं सूती, वहीं बिटिया रही। ए अम्मा, पच्छू वालन के कोठरिया तो हम छकइबे रहन, काहे से कि वह कोठरी में जे सूता था तेकरे बेटउए हुआ था। और हमरे अम्मा जानते ही तीन बिटिया पहिले से ही, तो हमहू अपने मन मा सोचे रहन कि अबकी का बहारी टारी लेबे और वही कोठरी में सूतब, काहे से बड़की जीजी वहीं सूती रही, तो देखा उनके झिनको हमको भय है, ललका जीजी के पिंटुआ वहीं भय रहा, दतुला बहिनी के आठ आठ ठौरा वहीं भय। तब अबकी अम्मा हमहू सोचत रहन दरिया बदल दीत। अरे बड़ी दरिया बदले वाली हो बिटिया, कभी हमरे पहिलौठी हो दादा, इतनी हरहट परिवार पाए बा अपने ससुरिया महिया, एकरे बेटवा उटवा होइ जाए जौने एकर मान जान रहे। और तोहरे कमन तीन बिटिया पैदा करे हो तब तोहार बसर हियाँ लागत हमरे लगे। है ये तो अम्मा हमरे तीन तीन बिटिया ही तो हमें सूते देउ कि वही कोठरिया में सूते हमरे होइ जाए। और बहिनी कभी पहिल पहिलौठी हुए, एक ठो बिटिया होइ जाए तो कौनो बात नहीं है। हे भौजी, जहाँ अम्मा कहा थी वहीं हम सूतब। तब एक चीज है अम्मा, तब जैसे कुल मा हिचका दाजी चलत है, तो वैसे बा हम कमाओ ना ढेर कर पाई। जवन हाल नंदियो का हाल हमरो। पी लियो बहिनी पनिया। देखिए अम्मा। अरे कुछ नहीं बहिनी, तू पानी धानी पियो, चलो हम जाला झूरी झार दीत है, वहीं ले जाओ अपन बैग धइ लो, कोठरी छकाइ लो। ठीक रे अम्मा, ठीक ठीक। गहन अपने बिटिया कत्ती बाजार कै लायन, लै लिहन काजू बादाम बड़का बड़का छोहरवा वहरवा। अब यह कुल प्लास्टिक चीज खइहैं। हाँ, तनी खून बढ़े, ताकत आवे। ए बिट्टी, हले हई, तुहाँ कत्ती कुल मेवा वेवा खरीद लायन है। एक गिलास दूधे में चुरवाए के भौजाई सेती पी लिया करो। ले हले झोरा चोरवा के धइ लो। अरे अम्मा, नीक करे लइ आए रे, सैतिया तावर आवत रहा हमरे। अरे बाप रे बाप, ये कैसन झोरा झंडी हो का हो अम्मा? बड़े धीरे धीरे सल्लाह होत रहा, तनिक देखी तो। अरे हे हमारे भौजैया आइ गई। अरे का बताई, हम तुहाँ कहे रहन चोरवाई लियो। अरे तो का करी, आओ देखी ना तो, जानत ही हो पीछे पीछे लाग रहा करत ही। का बताई, सीधे कोठरिया में तो का घुसर जात रहा। हे, ई झोरवा में का हुआ बहिनी? अरे दादा रे दादा, काजू रे, बादाम रे, किशमिश रे, छहारा रे, अरे दादा, अब तो जांगर लागी। नीक करी अम्मा लइया, सैतिया कमवा परत रहा ही। अरे अम्मा, एकदम से जान लो कि देहिया एकदम निवात रहा है, ऐसे उड़ा है जैसे अपने काबू में नाई है, ऐसा कमजोर होई गई। अरे मने कैसे तू कमजोर होई गई हो? अब दे दो दुई थरिया साग भात पियली बहाई देती हो, और मने बिटिया बा तो कौर नाई देती दिन के दिन, आधी रोटी एक रोटी खाती, और तू खबोर मेहरारू है। जवन दादा खबोर मेहरारू होती, खबोर है, वनहन खाना में खा के जंगराइत रहती। बिटिया हमार नाई खबोरी बा, एक रोटी दुई रोटी आधी रोटी में ओकर पेट भर जात है। हाँ, यही से हमरे ताकत वाकत नाई लागत रहा तो अम्मा हमार बेमत की है। और तोहरे कौन भौजी, तो भुखाती हुई दुई दाईं तीन दाईं चार दाईं खात हो। हमरे जो भुखिया लागत ही तो का कुल हम मंगइबे ना करी। और हम मंगाए ना, नाई हमरे अम्मा लाई हैं। अरे तो अम्मा, जैसे तोहरे बिटिया बा जियरा जनवा, वैसे हमरो तो जियरा जनवा हो, हमहू तो कहू बिटिया होई, हमहू तो जरूरी है। अरे भाई, दुनिया के पतोह समझ जाइए, तू नाई समझबू। जब तू चार दाईं खाती हो तो तोहरे जांगर जौन तोहरे शरीर एक जांगरा वाला है, तो एकरे शरीर एक जांगरा वाला रही। रहे दे बाबू, कहे सुने कौनो फायदा नाई है। उनहू खा चार दाईं करुआ के है, तब खाना खात के छींचे परी है, सरकी नहीं तो मेवा चुनाई जाई। हम जानी था दादा, ई खबर बल पर हमरे जांगर लागी तो हम अपन खाई था, दे चाहे ना दे। ये अम्मा, एक काम करना, एका ले जाते अपने कोठरी में धइले, वहीं तोरे कोठरी में आइ के मुकुराई लिया करबे पसर लइके हम। काहे से कि भौजी तोरे कोठरी में हलती नहीं हाली, और हमरे कोठरी में लब्बा लब्बा हरदम जाई। हाँ बहिनी, सही कहेला, हम अपन ही लगे धरे रही, हमरे लगे ठीक रही। हाँ। 3 महीने के लड़का उनके रहा, 3 महीने के लड़का हमरे रहा, पचवा हमार चलता, पचवा उनके। अरे हे महारानी, अरे सुतले रहबू कि उठबो करबू? ये हलिया आई कुछ लइके। अरे उठ के चलो, घसिया लगाई दी, बाल दियो। ये हलिया मने अब अम्मा हमरे ही नाव लिखा है, अब तू घास लगाओ हम बाली। अरे तब केकरे नाव लिखा रही घर दुआर तहार? फटाक से आओ, कहूँ लोहा लक्कड़ नाई बाले है, घासी में कितना जांगर लागत है। बिटिया से अपने नाई बलाए पावत ही कि बिटिया बाल दिए, वन्हे तो फूल या सियावत ही जैसे। का भाई, ये इतना बालू थक गई? अम्मा हो, अब इतने बाल पाए, अब हम थक गए। बिटिया तहार ननद रानी आई, उनसे तो नाई बलाए पावत ही, सारा काम हमें। ओ देखो दादा, ई बिटिया का हमरे, अरे दादा, तब ओकर पटीदारी करबे रे। अब ऐसे पतोह होई जाए तब। अम्मा हो, अब इतना तू लगाए, हम बाल दे आई, आज भरे खोएगा, अब आगे देखा जाए। आ जाओ दादा, जाओ, जाओ, तोहरे मूर्छा आइगे, जाओ। हाँ तो नाही कहूँ। अम्मा हो, हम जात हई नैहरे। अरे, ई का? मने तू दिनन का लड़िका नकचान है बिटिया के हमरे, और जाते हो तू नैहरे, बौरानी हो। अच्छा अम्मा, तोहरे बिटिया के दिनन का लड़िका नकचान है, हमरे नाई नकचान है, मने नौवा लागे जब हो जाए तब। जैसे वो अपने नंदिन से डरा का ही, वैसे हमहू अपने नंदिन से डरा के अपने नैहरे जात हई। हाँ। अरे तू भाग के घर मा चलाओ, चल के घर मा चलाओ, नाई घर मा ही बवाल बाढ़ी। अरे तो हमरे बहुत लागे, मना का तो मुँह निकलती। अरे दादा, अब के तुहा समझावे? तो ठीक है, हम आज रुकी जाई था। अब बिहान तक देखी था, अगर हमार वाली ना कुछ थोड़ बहुत होता तो हम चली जावा। अरे तू जाओ भाग के घर मा। मारे खोई गया और कुछ नहीं। हे भैया, हे भैया ड्राइवर, तनी जल्दी करो बच्चा। अरे माई रे, अरे अम्मा हमहू के लिए चलो भाई, अम्मा हमहू के लिए चलो दादा, बहुत जोर पिरात करिया है अम्मा। हे भैया ड्राइवर, हमरे बिटिया के लेके चलो। ई तो तोहरे घर मा काकी दुई दुई डिलीवरी है। अरे तू हमरे बिटिया का लइके चलो, दुइ दुइ ढिलेवरी का हम बान्हे आई, जेका तेका कती लइ चलो। अरे हे भैया ड्राइवर खौथार, गोड़वा धइली भैया ड्राइवर, हमहूँ के लिए चलो बाबू, बैठा लो हे ना। नहीं बहू, हम डबल रिस्क ना लिया, जे बान्हे है तेकर जिम्मेदारी लिया है, तहार नाई। आओ काकी, ले जाओ अपन बिटिया, तनिक बुलोरवा हत्ते घुसकाई थई, तोहरे नलिया के लगा मुड़ी नाई, वहीं लेके आओ, बैठाई ली। चल रे बहिनी, यही दहिजर पुतवा नाई बैठा, चल वहीं नलिया घुमाई वहीं, चल वहीं बैठ पुतवा। अरे अम्मा, बहुत पिरात है, बहुत पिरात है। अरे दादा, ई क्या सामान आए लइका नाई? अरे हम पैदल चली आए। जा कहो राख्या साइयाँ मार सक्या ना कोई, जकरे केहू नाई तेकरे दयू। ए बहिनी, हे सुन, जाने थे बहिनी, अरे तोरे बिटिया भई रही बिटिया, अब ओकरे बेटवा भई रहा, बस ओकर बेटवा हम बदल लिहन, तोर बिटियावा वका दे दिहन, अब ओकर बेटवा तोरे लगा सुताई दिहन। हाँ, सही रे अम्मा, नीक करे। तो ये मैं सथवा लई नाई गवा गए तो ये कैसे पहुंच गई वही अस्पताल में? अरे बहिनी जानत है, लड़कवा हुए के बाद बेहोश होइ गए, बस नर्सवा यार बाहर गए, बस हम दाव पाए गए, बस बदल दिहन। अरे हमार अम्मा बहुत अच्छा किए रे, हमार पहले उठी बेटवा मिल गया, हमार ससुरे मान जान होई। हाँ बहिनी, बताओ, या बहिनी यहीं बैठ के सुता, अब घरे पहुंच गया हो, ऐसा हवा बयारी में लड़का लेके बैठी रहा करो। ये बाऊ माई धिया कवन सलाह करत ही, हमें तो लागत है यह जौन हमार लड़कवा बदल ली है। हम जब अस्पतालवा मा बेटउआ पैदा करे बाद बेहोश होइ गएन है, तो नरसवा बदियम जब हमरे होशिया भा तो कहत ही तुमको बेटा हुआ है। और हमें लागत है कि ये नहीं बदल ली। मने हमें दादा नरसवा बताए रही बेटा हुआ है, तो ई बिटिया कहीं से हमें बदियम होइ गए। लागत है बुढ़िया जब बेहोशवा भय रहन सुताई गई बिटिया के लगा। लाओ कहीं कोनो डर ना आए है। अम्मा? हाँ, का हुआ? यह कही था कि हमरे बेटवा भय रहा, तो ई कैसे हमरे लगा बिटिया आए गए? ओ देखो, अरे मोरी मैया, ई तो हमरे बिटिया के बेटवा लेवा चाहती दावस हो। यही मारा तू जबरदस्ती पहुंच गई हुआ अस्पताल में कि हम यह गुण लगाई, जब तोहरे तीन बिटिये भई, तो तोहरे चौथा बेटवा कहाँ सोई जात? तोहरे वही लगाए 12 ठो पैदा करबू तो 12 बिटिये भई, घबराओ ना। अरे मने ऐसे कैसे हम जब पैदा करे के बाद जैसे बेहोश भए ना, तैसे हम नरसवा जैसे पैदा करे रहनो बेहोशिया हुए चलन तैसे कैसे बेटा हुआ है बेटा। हम अपने काने सुन लिए रहन कि हमरे बेटवा भा, हम नरसवा वहीं बताइ दिए रही। और जब हम बेहोश हुए के बाद होश में आन तो देखी था हमरे कोरम बिटिया, हमार लड़का बदला है। अब देख लेव अम्मा, देखत हियो, देख लेव ना, अब हमार बेटवा लिया चाहत ही। चुपाई मार के होशियारी तनी कम बूको, अपन बिटिया लइ जा पालो तालो, हमार मने बिटिया बेटवा पैदा करी सफाई लौटी, अब देखो बकर मांगत ही। अच्छा तो रहो, मने अंजने पंडित जी हुआ हमरे पेट में लड़का रहा, हाथ दिखाए रहन, कहिन कि अब की तो फलदार पैबू जौन चाहत हूँ, तोरे बेटउए हुई, अब हवन ना हम बड़ाई था। Hello, hello, hello. हाँ, पंडित जी, पंडित जी, तनिक हमरे घरे चला आवा जा टाइम निकाल के। हाँ, हाँ, यही लगा रे, यही लगा रे, आवा जा, काम है। हाँ, हाँ, आवा जा, आवा जा। आवा था पंडित जी, अब दूध का दूध, पानी का पानी होइ जाई। कैसा बात है बच्चवा, का बोलायु है? अच्छा पंडित जी, तू हमार हाथ देखे रहो तो कहे ना रहो कि तोहरे बेटउए हुई अब की पारे ना आ जाई, बढ़िया फल पैबू। और हमरे अस्पताल में पंडित जी बेटवा भय रहा, हम बेहोश होइ गए, हमार लड़का हमार सास बदल के हमरे नंदी कराई दी, और उनके बिटिया भरी, उनके बिटिया हमें पकड़ा दी। हमसे नरसवा कहे रही तुमको बेटा हुआ है, हम्मा वही नरसवा बताई दिए रही पंडित जी। अच्छा तो ई बात है, कहो, अब्बा हम ऐसन मंत्र फूंकब कि अब्बा जुरते टुआना घत कलकलाई पेटे में, और जेकर लड़का नाई होते अब्बा लगिहैं लोटा यहीं। अरे नाही हे पंडित जी, हे पंडित जी, ऐसन तमाशा ना करो पंडित जी, हमारी इज्जतिया रहे दो, हम ही बदल लिए रहन। पंडित जी, हमरो कोनो गलती ना है, हमरे अम्मा बदल के अम्मा दे दिए रही। हम ऐसन कोनो मंत्र नाई जानित कि जौन पढ़ दी मनई लोटे लागे, कहूँ हम दयू नाई होई, वो तो हम झुट्ठे डरवाए तोहरे लोग का। हाय रे बापा, ई देखे बहिनी पंडितवा का, झुट्ठे डरवाए दी, नाई जाने रहन, नाई कबूलबे ना करी हमहूँ। हाँ रे अम्मा, धोखा होई गए। हलो, लियो अपन बिटिया, दियो हमार बेटवा। देखा पंडित जी, पंडित जी, तहार लाख लाख शुक्र है कि जुरते आइ गए। हाँ बचवा, लई जाओ अपन लड़का खिलाओ। पंडित जी, तहार कितना दान दक्षिणा भाई? अरे बचवा, का दान दक्षिणा मने का हम कह दिहन, कुछ करन तो नाई। तहार लड़का सुखी रहे, पढ़े पौड़े, बंस बरखा चलाए हूँ, अब और का चाही? चली था बचवा, हम जल्दी में आई। अच्छा, चला जा पंडित जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, खुश रहो। देखियो अम्मा, पाई गऊ नाती। चार जनी बिसेड़ी सुनौती, एक ठो नाती के मुँह ना देखत पाही। ले आओ, हमहूँ से पाई गऊ देखत। अरे मने तू तो ऐसन कहती कि जान पर था और पतोहियन से हमरे नतिये नाई है। उन्हों लोग से बिटिया रहती तो देखित। लाव अच्छा पतोहिया दे अपन नतिया खिलाई। ले आओ अम्मा खिलाओ, तोरे करम लाला रहा था ना तो और जियरा हमार खुश हुआ था। ई का पंडित जी, प्रणाम करे के बाद आए गए? यह आयन है बचवा कि हमें तोहरे बारे में रहियम भा बहुत चिंता तो हम लौट परन। हमें दान दक्षिणा देवे बात करत रहू ना, ऐसन पापी के घर का हम दानो दक्षिणा नाई लीत। और रही बात है ये जौन अपन बिटियावा बैठाए ही, अब यका तो अपने घरे दुआरे जाए के चाही। हे बच्चा हे, कहब तो तुहें बुरा ना लागे, हियाँ तू बैठी नैहर सहेजत ही, ऐसे अच्छा है तू अपन घर सहेजो। अरे पंडित जी, अपने नंदिन वंदिन के डर से भाग के चली आए रही। हाँ, तुहूँ अपने नंदिन के डर से भाग के अपने नैहरे चली गई होती, तब कैसे बदलती लड़कवा? या बच्चा, बुरा ना माने, अपने घर का लक्ष्मी हो, अपने घर मा रहो। हाँ, हाँ, पंडित जी, बहुत सही, ठीक कहा था। अब हम रुकब ना, अब हम चली जाब अपने घरे। तो जैसन जे करम करत है, तैसन ते ओकर फल पावत है। अच्छा करम करो तो तुहूँ फल मिली। हाँ पंडित जी, नीक लगाए समझावत हो। पंडित जी, लेकिन हमें एक चीज का बहुत टेंशन है, बिटिया लइका हम जाब ना अपने घर, तो हमरे घर में केहू खुश उश ना रहिहैं। अरे जाओ, बिटिया कुल अपने भाग से आवेनी, कमाए लगिहैं, ओकर बाप वही बरोबर तौल दिहैं, कौनो दिक्कत ना रही। तब और का पंडित जी। चली था बचवा। या बहिनी, चलो तोहार बान्ह छोड़ दी और तुहें भाड़ भरसार जौन कुछ हुआ था, मर मिठाई दई दी, कपड़ा लत्ता, और जाओ बच्चा अपने घरे द्वारे रहो। तब और का, अपने परिवारे में रहबो बहिनी, तब करू भला सौ होए भला। हाँ हो भौजी, सही कहो।